कहो। हाँ। कहाँ जात है? अरे खिचड़ी लेके जाता है, और कहाँ? खिचड़ी का? काहे का? नैहर खिचड़ी जाए ना दे, उतारा। काहे का? ना भाई, हम अपने नैहर खिचड़ी ना जाए दे भाई। चल दुआरे आग वाग बारे है ना। अब सुनन ना है। लागत बा कि घरा में समाई जी का। क्यों रे? का हुआ बाबा? कितना तोरा गांडी चाप दे रहा, दिन कावड़ा घेरे थे बैठा। नहीं, घर में होत रहा है, तू मैं तबियत चढ़ी जा। तोरा ढोलिया तिलवा आखिर चढ़ा बा। अरे, कल जाए। मैं बिटिया के कुछ धूड़ी उड़ी पहुंचाबू, तिलवलुआ, गुगुरी गुड़ी, तू ऐसे नहीं। ए बुढ़ऊ, सुने तने हमरे जांगर नाई आ ढोली तिलवा तोहरे बिटिया पहुंचावे। नहीं जाई पावत है। अरे, हम हम ही नहीं पहुंचावे बीजे। अरे, कुछ जुगाड़ कर दू, हम कहूँ पहुंचवाए दे लड़कवन के अपने। बैठे बैठे तो का पंचायत आवत है। चिल्लात है। ए, ठीक बताओ, तो जो है खिचड़िया है बस। आज भैया लेके आवत हन, तोका खिचड़िया, खिचड़िया परी रहत, बैठ जाते सुबह से। एक टाटी खाई लेबा, ये पंचायत करे रहा। हमार कहे के मतलब, वो खिचड़ी जो तो भैया लेके आता, वो भैया पहुँच गए थे, हमने पहुँचाई दी। आ, तू हमरे नैहर खिचड़ी पहुँचाउबे? अपने नैहर खिचड़ी तोरे बिटिया के पहुँचाई दे। अरे, पहुँचाई का दे। अकलमंद है तू? बिटिया के भला मनावत है। अरे, पहुँचाई देबू का, तू छोड़ के हो जाबू, बतावत यहाँ आई है, वो तोहर नंदिया है। नहीं तो अब ना आवे जा, हम उनसे कही जब हम अपने नैहर खिचड़ी देब ना, चाहे खिचड़ी जाए, चाहे ना जाए। ये मतलब है? हाँ, हम अपने नैहर खिचड़ी ना देब। अच्छा, तो आवे जे साल घूम के आवे, बैठ जा, बस मेरे टाटी खा ले भाई, ये आवे करे ना। घूम के आवे, बताओ। अब वही ना आवत हन तो कही थी हम। फोन लगाई, बताओ, कहाँ बा? बोलो। चला ताई खिचड़ी पहुँचाओ, बहिनिया रे। ये तो यहाँ गौरा बड़ा चढ़ान बाटे। इत्ते कोनो कटहा कुकुर न होए, काट ले सारे गलिम की डेराते यही। अरे बिट्टी, बेटा, ये तो पगो पड़त बाटे। और बहनिया ना देखात बाटे, कहाँ चली गई? लागत है घरा सब छोड़ छोड़ कहाँ कहाँ खेतों को होई कहाँ। ए बिट्टी, अरे मावा क्यों बा? ए बिट्टी, अरे खिचड़ी लेके आई है, कहाँ चली जाऊँ? भैया, आ गया का? अरे बिट्टी, कब चिल्लात ही दुआरे? और बिट्टी बाटे भले? हाँ, और भले। अच्छा। ए, आई, ए, ए, बिट्टी। आया है पैदल। अरे बिट्टी, अब बड़ी एकदम कचाइन में। ए, तो तोहरे गौना के रोटिया इतनी खराब बा, खटार, खटार, खटार पटार। अच्छा, ठे कुकुरो दौड़े हमका बिट्टी रे, हमार चड्ढी नोच ले हमका। ओ भैया, गाँव के प्रधान हैं, प्रधान उतना करते नहीं, अपने बनवा त। अच्छा, अच्छा। बैठा भैया, फिर पानी वानी लाई। ए, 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 बिट्टी। ई भैया, भैया, ई भैया, ई भैया। हाँ। हाँ, ई भैया। हाँ, एक ले जा, अंदर रख ले तू। हाँ, एमे लाई। आवत हैं, तो आ दीजिए दरवाजा। हाँ, पहले सुने, एमे लाई है 2 किलो। हाँ। हाँ, ओ, गोलैया है, ढूढ़ी है, तिलवा है, हाँ। माई तोहका बरे खूब बढ़िया से बनाए के भेजे बाटे। इन खाओ, अजीजा को जिन दो। चला ठीक है, हाँ। ये माई धोती देख कहे रही। हाँ, हाँ, धोती? हाँ, का अरे, दिन धरे। अरे धोतियो बा अंदरवा। चलो। अरे माई भरे बाटे। हाँ, तो बैठा भाई, जाए पानी उलाई पी ले, तोरे जीजा आई जाए, तब अच्छा, तब अच्छा। जाया। अच्छा, लेकिन बेटी के सबकी बहुत दुबराए। का करी, बहुत काम करी थी, बुढ़वा जी एक जंजाल है भैया। अरे ओका हम सुने, तोरे बुढ़ऊ जौन है, बहुत हराट है, बहुत झगड़ा करतन तोसे ना। हाँ, अबे तो ही झगड़ा करत रहेन, उहे यहाँ घर में बहारत रहे। अच्छा, कहाँ गए नटिया, बात करी, कहाँ गए, कैसे, हाँ? हाँ, वाह। कितनी मजा कि हमारे पहले झगड़ा करता है, क्यों? कहाँ गए जीजा? कहूँ कहाँ ये गए, नहीं तो कहन जाता ही मैदान आवत है, बैठे जाई पानी अच्छा, ठीक है, ठीक है बिट्टी। अच्छा, ठंडी बहुत पड़त बाटे। चला, कैसो बहनी हमरे पहुँच गए बाटे, अब सब टेंशन खत्म बाटे। अब हमार बहिनी बाटे, जौन टायर फायर दगी बाटे, पैसा हमार बहिन दिए। जड़वा में लगे बड़ी पलेवा। अरे बेटी। अच्छा बेटी, अच्छा ठीक है अपन। तू के आओ? अरे जीजा। अरे अच्छा। सरवा तो ये है। अरे जीजा, हम तो आई एकदम नंगा भंगा भा है। अरे जीजा, खेते में जौन है, गेहूं सींचत रहे, माई कहे जा पहुंचा आया। अच्छा, ये बहिनी प्यार है, खींच ले जाए। का हो, ऐसे काहे कहत है? इतना कुकुर है, रोड है, सीधे काहे पैदल कुकुर नोच जाए, देखत है। नोच क्या उड़ाए नहीं, ये सब दिन वही चड्ढी चड्ढम चले है, नहीं ऐसे बात है, इनका कौनो कहीं नहीं आई, नहीं आवत है बहिनी, और अच्छा, अच्छा ठाठ से आई। ना, आने से, आने से उससे निकल गया, अच्छा, ठीक है जीजा, अच्छा, सब बात खत्म करा। वो ले आई बाटे सामान, ओका अंदर रखा। और हम सुनत हई कि तोहरे बाबू हमरे दीदी के जौन है बहुत झगड़ा करत है। अरे बुढ़ापा मनई है, सठिया जात है, नाय समझ पाई। अब तो का करबे, बुढ़ापो मनई के मार डारबे। अरे हम देखत हई, हाँ, बताओ हमार दीदी, देखो, पतरा की बाटे हमार दीदी। अरे खियावत बिलोकई होत बाटे। अरे खियावत हई दिने रतिये खात यहाँ चाप के। हाँ, अपने मोटान है, आ तोहार बाप मोटान बाटे। क्लियर हो जाई, ये सोचत है। अच्छा ठीक है, एके ले जा अंदर रखे नहीं, हाँ, नहीं कुत्ता सुत्ता लेके भाग गया तो मैंने। बैठा, बैठा। हाँ, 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 बेटी। हाँ। काहे, काहे भाई छीट जाते? अरे, वो ढोढ़ी तिलवा गोलैया आए। आ, सुना, हाँ? आ, तू खाया जिन, हमरे बिट्टी के ज्यादा दे खाए। ओकर पल्ला हाँ, बिट्टी के देखे रहा, जीजा कैसे लुकवाई दे। अरे, जा, ले जा। लेके जा, जा, अंदर ले जा। ताली बांध के दे आए। ए बेटी, हमका लेट होत बाटे, हम जाई। ये सुना था, हाँ। जा भैया, जा ए जीजा। ए देखा, आवत रहे या अरे। ये तक की बाटे। हाँ। अब वो पैसा 100-200 रुपये दे देते, रास्ता में बनवा ले। आई गेन दुनिया भीख मंगा, आई गेन। का कहा जीजा? हाँ, कुछ नहीं, तोका नहीं कहा था। अपने बिट्टी से मांग लेना, हमसे का मांगत है? अरे, बिट्टिया से मांगब कुल, तू कथा खाती रहा? वही दे लाए, कहबे कि हम थोड़ा दे लाए। अच्छा, ले आओ, 500 रुपये, ए, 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 बेटी, भाई, 500 दो। वही है। हम तोहरे बिना पैसा धरे रहे। हमका लागत है जीजा ना, तू हमरे बिट्टी से ज्यादा भिखारी है तू। हम तोहरे बिना पैसा धरे रहे भैया। ला। हाँ, देखा था, हमार बिट्टी दे दे बा। अरे बात करते हैं। अरे, कब्बो तोका दे, एहन की तब कही था, हमरे थैली में पैसे कहाँ झार उठत है। हम देखी सवेरे मेरे थैली में पैसे ना आए। हमार बिट्टी छुट्टी ना है का? अरे, तो सारा ठीक है जी। सामने की बात क्या है, हंसी मजाक करा जात है। अच्छा, ठीक है, कुछ बिट्टी के ऊपर अत्याचार न हो चाहिए। कुछ नहीं, आज रहा। ना तो आपके पुलिस ले आई। अरे चुप रहते हैं, तू तो बावत आफत जोत देत है। बैठे। अबे बाबू बाटे नहीं, अबे आ जाइए ना, अबे कहीं है, आए तो चला गए। अरे बैठे, आज संझा की हाँ, बैठे, इनका तो मुर्गा मंगाओ, दारू मंगाओ। अच्छा। अब सही व्यवस्था हो जाए, सवेरे जाया। इनकर तो सुने ले आवे बुढ़ऊ। अच्छा, ठीक है, बेटी, तो 50 रुपया अपन ले तब। आपका 500 रुपया। आए दे, दे, ठीक है ना दे, भैया? हाँ, बस, बैठा। अच्छा। बैठा अब, अच्छा, ठीक है। हमारे बाबू आवत है ना, समझ लीन जाए। अब सब होई आपन पार्टी के खावा जाए, तब जाए तो निकला गई। तोहरे बाबू से मिला बहुत जरूरी बाटे हमका। है तो आवई जा, बाबू बाटे नहीं ने। वो हमरे दीदी के जिए ना देता ना। आ तू हो जीजा अपने बाबू के। बुढ़ापा मनई ये है। लगी काहे उनके? अरे, तबीयत थोड़ा खराब चलत बा हमरे बाबू का। अच्छा, अरे, हाँ। खाए खाए मोटाना है। हाँ। हमरे जीजा खाए खाए मोटाना है ना? हाँ, हाँ। लेकिन हमरे बिट्टी दुबराई। क्या बात है, बहुत अरे, तोहार दीदी जितनी बा ना, वही दीदी देखे तो हमारे बुखार चढ़ जाए। ठीक ना है ना, कि तोरे गाँव में केहू के मेहरारू ना हो। तो जान ला। एक काम करो, सुना, खिचड़ी ले आई दे बाटी। हाँ, हाँ। हाँ। ले आए, हाँ? हाँ, हाँ, खिचड़ी ले आई दे बाटी। हाँ, हाँ। अब हम जाते, जीजा है। हाँ? हाँ, देखा, रुको। जा। हम जाते। जा। रुका ना। नहीं, नहीं, रुको। जा, जा, जा। अरे, हम जाते व्यवस्था। चलता ही हम। अलग बात है, तोहार आपन अलग बात है। ये जी हरे लखा तो ये आज खिचड़ी ये है। कहे के मतलब? हाँ। हमें जो जनता बुढ़ापा है। हाँ, ओका जानत है बाबू। अब कौआ छेका दे जाती दंगा आता है ना। अरे, मऊ तो जड़ात बाटे। बेटवा, हाँ। ऐसे काम करते तू। हाँ। तो ओकर जांगर बाण बने नहीं पाए। हाँ, ई तो है, बने तो ना पाए। कहत रहे है, जाई सामान लेत आई, तो कहा, "ई जवन है, हमरे जांगर वांगर ना ने, हम बनवाई के।" एक काम करते, हाँ। जो खिचड़िया लाए बाटे। हाँ, ई तो ठीक कहते हैं। वो ले जाते पहुँचाए। हाँ, ठीक है, जाते कहि दे भाई, वो ले चला जा, नहीं तो कोलका का बताई। ना, तू पहुँचाए दे। मैं धरे बहुत भारी है। अरे भाई, यार, देखा का हुआ है? लगता है तू एक बहुत जगह खावा है। पैसा कौड़ी कमात ना है ना, इहे एकर पहुँचाए देत ही, और ओकरे बाद चलत ही, ओकरे आवे से पहले ले चला जाए, नहीं पता लागे कि वहीं मारे करकराए के बाहर। अच्छा सुनो। कहो। हाँ। कहाँ जात है? अरे खिचड़ी लेके जाता है, और कहाँ? खिचड़िया कहाँ? हम तो खिचड़िया बनायो नहीं रहे। पट्टी से लेके आ रहे सजबक, तू सोई गई रहू है। सबेरवे सोवे लागा, तू खाई लेबू एक टाटी, तोरे समझे में नहीं आए। ई बोरवा खाली करे का, हमरे वाला पूरे या का? हाँ, हाँ, वही है। वही वाला होय? हाँ। हम तो कहे बोरवा आटे, तू कहा तो हमरा ऐसे आए, उतारा है का? काहे का? ये खिचड़ी जाए ना देब, उतारा। अरे, हमारे बहनी और जात में कौन तोका दिक्कत होत बा? खरीद के पहुंचाओ का बात ना। यहाँ है, का बात यहाँ? देखा बाबू, देखा, हमरा के खिचड़ी है, ये लेके जात तो है। बढ़िया बात, जा दे तू बिटिया, ऐसे का है, ऐसे का है, हम और कहूँ बहन बिटिया, हमारा भाई बहन, चला का उतारा। काहे का? ना, हम अपने नैहर खिचड़ी ना जाए दे भाई। ए, दुलहिया, कहाँ जात, जात? अरे, काहे तुम अरे, तो बाबू, खरीद पहुँचाए दे, कहाँ गई ना अम्मा, अम्मा कैसे खरीद पहुँचाए हो, बिटिया बहन केहू की है? अरे, तो हमार माता ही नहीं खाए, तो हम कैसे जाए देबे? ऐसे बताओ तो हमका। हाँ? जब भैया तेरे अरे, हमर ससुरारी काहे में जाबे, का वही? हाँ, जा। बियाह हमार भवा कि तोर? कैसे लेके जाबे? अच्छा, बियाह हमार भवा कि तोर? बियाह भवा तो हमार नहीं होई तो खिचड़ी आवत ना तोरे घरे में। अरे, हम हाँ, तो ठीक है। नहीं, तोहार बहनिया लेकर दिन तोका खिचड़ी पहुँचा। अरे, हमार बहन लखत को है? हमार भाई के लेके आवत नहीं है। लगा गन बूढ़ा कह दे, उन्हों इंतजाम के अपने बिटिया के दे, हमार माता इंतजाम कर दे, से हमार भाई पहुँचाए के गवा, ती कौनो मतलब ना हो, हम खाई या ना खाई, कहाँ भी दे हमार खिचड़ी अरे, मतलब कैसे ना आए बा, बताओ कि हम मतलब कैसे ना आए बा? मतलब ये है, बुआ, हम जाए दे खिचड़ी। ए, देखा, तोहरे तो जांगर बान आई, तोहर माई बाप तो सिखाए ना आई है तो का? देखा, देखा, झगड़ा, ए भाई, बुढ़ऊ, तोहर बात नहीं ने। सुना। तू चला बैठ। जाती है जाए। चला बैठ। जाती है जाए। खिचड़ी कैसे जाए? जाए। कैसे जाए? आज हम देखब कैसे खिचड़ी। नहीं जाए। नहीं, हम देखब आज खिचड़ी कैसे जाए। देख, कचाहिन दिन कर। हमार खिचड़ी ना जाए, बस। देखी कैसे बाबू, जाए। इनका रोक ले ना, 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 मारे। अरे बेटे, हम समझे न पाए कि तोरे उम्र के शादी के हो तो ठीक रहा, लेकिन ये जवानी है, एकर मुँह के लागे अरे, करा तुहिन कोनी। करा तो तुहिन कोनी। बैठ जाती। कोनी तुहिन के रहा? जवान गोरना है, तुहिन ही है। कहे रहे जवान मेहरारू दिन ले जाया। तू ले जाए दे, कर मर कटाई बांध दे, नटाई फारत बे। मेहरारू। अरे हम कहे जवान रहे। हम चली जाई रहा हूँ, तोरे रहा हूँ, हम कहे, सुन, हम कहे जवान ही है, अब कैसे से देख ए बुढ़ऊ, तू कुछ कर दे, लगते ना, तो हम कहाँ तोरे बिटिया खिचड़ी देई? हमार महतारी देस, हमार भाई पहुँचाए, तेकर कौनो बात ना होई कि वो हमार नान दिहन, तोहार बिटिया ही, सबके अपन बिटिया पर बूढ़े कह दे खिचड़ी बनाए कि नहीं। एक सारा गलती है, कहा हमका जमाना मेहरारू चाहे, जमाना हमका मेहरारू लाया बाबू। बता, यही सारे गलती हम सारे जो हम कब कहे भाई, तू हो घर जावे जागा बेटा, जान जाबे। गरिया तो जवान, जवान हबे यार, दुनो में रतियो, हम रतिया। अरे तो कह दे होते बूढ़े रहते ना, एक आँख तोरे और क्यों रहत बैठाई दे होते। कहाँ जब पाई? आयत नहीं जानल, कुछ हम नहीं जानित बाबू, हमार खिचड़ी ना जाए तो ना जाए। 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 जाए ना हमार जाए। बूढ़ा हो निकल जावा तो हूँ देख ले इनका। बूढ़ा का कर दी? अपने बेटी के इंतजाम करके दे दे। ई जाए ना खिचड़ी। खिचड़ी जाए ना देब हम। देखा तो है, मारे का चाहिन कही दे। ये गड़िया है, बरस बरस के दिन खिचड़ी है, जाए ना देब। नहीं बाबू, तू हट जा, हटा तू। अरे राम, जा दे रहे। ए बेटवा, अब बताओ, अगर उससे दू डंडा बस सुझिया ही जा। तू खुदे कमजोर है, तू खुदे कमजोर है सारे। तू पगलाई जा है। बतावा तू सठियाई के है। तू सठियाई के है, तबले छूट दे। अरे, मार पुलुआ पतोहू है, बड़ा पतोहू वाला भाई है। आज चूनी चढ़ाई दे है। ये बात चूनी तय चढ़ाए, हम तो बियाह कह दे तो चूनी तय चढ़ाए, खूब चुकवाए घूमत है, दिन भर घर में कुछ कुछ ढूंढी आए, लखत तो ये तो दीदी हरे। कहे तो 20 दाई, मगर ई जब बाण में डाइन तब ना, ये समझ में आवत है। तो वो लेके जा ना, वो लेके। अब जानते लेके जाबै, अब है आज मरबो करबै इनका। हाँ। अरे ले चाबी, चला जा पट्टी, खिचड़ी खरीद ले बापा पूतो, और लेके जा खिचड़ी, तब पहुँचाई का आवा। ले पकड़ा चाबी। पैसवा कहाँ से आए? पैसवा हमका तो देहे ना आई है, 500 रुपये रहन। पैसा ले रही है तो गाड़ी में डारे रही है। पेंशन पाए, पैसा पावत है तो मर जाए, मर जाए, गाड़ी में डारत है। शरम नहीं लगत, बुढ़ाई गया तू। पाँच छह किस्त हो गया, आए ना, ना, कब पेंशन कोई कमी ही बुढ़वा में बा। पेंशन के बाद उठा, उठा, बेटी, बिटियन के तो देता, हमारे से, हैं? तै समझत ना ये तू है। हमसे बोला जिन, हमार ना जाए तो ना जाए। अना ला चाबी पकड़ा, अब हम खिचड़ी पहुँचावे जाब ना। जब वही मन बड़ करे है पतोहू के जाऊ झेला। कई चाबी लेके खिचड़ी जाए? हाँ, अभी हमका देता ही लेके जाए खिचड़ी। एक तो लेके जा खिचड़ी लेके, जा लेके। ताऊ लेके जाई? सारे एकदम मार, मार भाई, ठीक है, जब दोनों जने गए ना, भाग जाते तो अब कुछ नहीं जब तो कसम। जा, तू से जा, हम जाते हैं पर हट, हम तो संग लगे रहा, तो हमारी परेशानी बस, सब जा पर, जाते हैं हम, ले। चला जा, टांग उठाई चला जा। हमका तुमसे कौनो मतलब नहीं। एक तू मेहरारू मारस का चाहिन कही दे, देखी, ई बुढ़वा का चाहिन करे बा। हमार बहिन होए, लखत होए।